ये दीदी, का हो? वो दुइ तीन मनई लेके आवत बा, बहन जौने मारा गरहा है। हाँ? हाँ। आवे दे, वो हमरे भैया हियाँ लेके आवत है। तोरे भैया बैठत है? हमरे भैया से बैठत है, ओका समझावत है कि इनके दीदी हुए, हमका माफ कर देंगे। हाँ। आवे दे, अब हमार भैया इन्हें बतौबे करी। हाँ दीदी, फिर बढ़ जात बा। हाँ? फिर बढ़ जात बा। फिर बढ़ जात बा। अरे आवे दिया पहले। अच्छा, का भवा दीदी? हाँ? का भवा? वो देखो। ले, आओ, कुर्सिया दे दिया भैया, बैठे। लाई थे। का भवा, का भैया, कुछ तो ना है। नहीं, सुन, झगड़ा हुआ है। झगड़ा? हाँ? झगड़ा वगड़ा नहीं भवा है। चलो, ले भैया, बैठ। झगड़ा वगड़ा ना भवा, के तू तो झगड़ा बताई। कुछ ना भवा। हमसे वह बताइस। हमसे कहिस कि घरे बवाल होइगा। हाँ। और सब मारिन जुट के। हाँ। हाँ। कहाँ गवा हो? कहाँ गए? हे, हियाँ बे, हियाँ, हियाँ, हियाँ। अब हमर अपनो गलतिया कुछ तू इनका अकेले पठाइस? हाँ, हाँ। बैठ। अपन गलतिया नहीं बताए हुए। का भवा है बे? कुछ ना भवा भैया। हैं? सही बताओ ना, बहुत मारा बब्बा तुम्हें। गउँवा में हले रहेन, अब चला गए दारू पिए, उधर से आए रहन। हाँ। तो वहाँ से सब उखाड़ रहेन, तो बोल ना पाओ। इधर सुनो भैया, वही डंडा तूरिस ही, हमरा सब देखबे न किहन। हाँ। और उधर से डंडा तूर के लेके आवा, वही इनसे बात कर। हाँ। अब आवा बस हमार हथवा पकड़, डंडवा तानिस, निकर, निकर, निकर। तो छगड़े बगड़े का तूरे रहन डंडा वंडा। अच्छा, तो छगड़ी बगड़ी का? हैं? बोल जल्दी, जल्दी बोल। झूठ ना बोलत हन भैया। सही बोल रहे, बहुत मारा बब्बा। ना घर का बनाई हमरे जान दिए भैया, तो का बोले? अब बताओ। हाँ? अच्छा, हाथ जोड़, हाथ जोड़। पहले हाथ जोड़ के माफ कर। बताओ। पहले बताओ भैया। माफ कर, पहलवा का कहा थी, दूसरे खेती बारी है, तोहार हुआ तब्बो बोलतिया। और दो आवत रही बाजार से, हाँ। दो मुठा उखाड़ लिहिन, और दूसरे के खेत रहा, और तोहार हुआ तब्बो, ओका मरते गरियौते बहलऊ। अरे, जैसे का बताए दी, और सगियान बिटिया सब एकदम सब रही, परेशान करते हैं। अच्छा, हाथ जोड़, हाथ जोड़। हाथ जोड़। गलती बा तोहार। हाँ? चलो, ठीक है दीदी, ठीक बा। हाँ, वही निवारण पर मारा गया, पीटा गया। गोड़ ना धरो। खेती बाड़ी, दूसरे के। जैसे आए, अम्मा जान गए, हाँ? अम्मा जान गए, सब हमसे पूछत है। हाँ। वैसे अगला और केहू जाने। अरे, जाती हमरो बुराई बा। एकदम बलाक लागल हम। हमरा सब तो छुपा ले, हमरा सब ना पता। हाँ, हाँ। दूसर केहू अरे, हम थोड़ा जानत रहन यार। जैसे आप सुन ली ना, जैसे मान लिया, बहुत मारल बा। अब मान लिया, बिना के, अब्बा कुछ के, कौनो बात हो जाए तो बताओ, जब देख लिया हमरे भाई। तो तू कैसे मारे हो? कहाँ मार के, वो थोड़ा मारन है। ताने ना रहे, हाँ। अरे बहेला बाई, का लपियान रहे भैया, तब मार रहे। पहले इनसे लपियान रहे, तब हम मारे। ए भैया, गरियौते भाग रहे, वही उठाइन, एक गुम्मा मारिन। गरियाओ। हमारे सब अपन गलती, ये का हम गरियाओ यार? बताओ। वो आपन गलती हमारे सब बताए। गरियाओ इसे। हम का करे गरियाओ? हाँ। हम सबका समझाए रहन कहीं कि इधर ना बस ये इतना जान ले भैया, अगर उनका समझाए ले जाबा तो समझ जाबो, नहीं तो हम जाने इतना है। अच्छा, उठ, जैसे उठ, जैसे सब जान गए, वैसे हम लोग जान। उठ जल्दी। बताओ, गलती में नहीं तो का कहबे करी हम। खेती बाड़ी। कुछ कहा ना भैया। डंडा धर दो भैया, कुछ कहा ना। डंडा, डंडा धर दिया भैया, कुछ डंडा धर दिया, समझा दिया कि आंदा कान पकड़, कान पकड़, कान पकड़। डंडा धर दिया, डंडा धर दिया ना। कान पकड़। उठ बैठ। रह दे भैया, इतना बेइज्जती। अरे, जब गलती ना करे। रह दे। हाँ, रह दे भैया, घर मालिक वालिक ना जाने पाए, बस। इतना बेइज्जती पर सबका खेतवा में किसी तनाए वो डराल। अरे, तो का करे, चला, बर्दाश्त करे, बर्दाश्त करे चाहिए। गलती ना सुनी। बर्दाश्त कर ले होते हुए खेतवा में। अरे, करे होई तो यही मिल तो का करे, मारबे करे। अच्छा, ठीक बा, लेकिन घरे केहू बतायू ना। हाँ? घरे केहू बतायू ना। हाँ, ना बताओ भैया, अगर केहू हाँ। ना बताए तो जान लिया कि ना बताओ बाबा। हाँ, बहिनी, बड़ी बेइज्जती की बात बा। हम जात हन ना। काहे जात है भैया? अरे, देखे ना, ना, साँड़ फाड़ हनी है, बस। जा, जा, जा। जा, जा। अच्छा, भाग, भाग, जल्दी, जल्दी भाग। अच्छा, ठीक बा दीदी, तो हम सब जाइत हन। हाँ, ये आए रहन। का अब्बा जाया? फिर समझा दिया कि हमरा सबसे लगी है। ना, नहीं, ठीक समझा दिया। इनका अंत ही नहीं जाए, हमें सबसे चोरी इनका छुपाए के बतला लिया, हम समझा दिया। नहीं, पहले बताओ, हमें सबके घर के मर्दे देखते हैं तो हम दोनों जने नहीं, तो हमका बताई से हो जाए। नहीं आए रे। तो हमका बताई, तब हम आवे पर। दूसरे रोज यहाँ पकड़ लीन। तब इनका मारेन तो हम कौन गलत किया? नहीं, नहीं, तब ठीक बा। ऐसे कहू दाएं लोग खाई पिए। दादू दरमस पी के हमारे सब दोनों जनी बाजार जात रहन। हाँ। तब कहिन, "हे भौजी," मैं सब ना सुनन, फिर कहिन, "हे भौजी, कहाँ जात है? टीकवा टीका दे के थी। बताओ, गुस्सा लागे कि ना लागे? वो दिन हमारे तो सब गुस्सा लगबे करे भाई। अब उनसे बोले होइत हमरे सब ना, तो खुश रहते, तब कुछ न कहते। लेकिन घरे देखो, घरे केहू ना पता चले पावे। हमरे सब तो छुपाई ली। हाँ, बात अरे, छुपाई लियो। ये दूर से देखत रही, ये दूर से देखत रही बात, उनका तो हम समझाई दे हैं। अब ना मनिहैं तो पुलिस दरोगा बोलवा पकड़वाई दिया। कटिहैं जेल। चलो ठीक बा। अरे भैया, हम तोहरे कहे से इनका बख्शी था ना। नहीं, ठीक बा दीदी। अब बताओ, ये वो है कौन? गा रहन निरमा आना, हमहू सुनेन। हमहू सुनेन, घरे हाँ, तब आयन, तब पूछे लागेन। देखो तो, ये सब पूछे तब बतावे लागिन। तब बेइज्जती के बात ही हइये बा। नहीं, अब गलती अगर करिहैं, हाँ? तो तुरंत फोन किहू हमरे लगे। ठीक बा? ठीक बा। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। एकदम बहुत अच्छा किहन, डर के मारा उनका लेके आए रहे। हाँ, डर के मारा लेके आए रहे, सोचे वही कुछ उनके भाई हुए। हाँ, और इनके सथवा जाब तो कुछ नहीं तो का, और केहू को ना ला सकते। ए बहनी, केहू ये सब खाली भैया को वजह से बाय।